चल नहीं आओ। का भैया, का है? ये मस्ती करता है। अब 10 रुपये लेके तुम्हारे बाजारे में जो समोसा खा रहा है, पैसा तुम्हारे पहले दे बस। कब ले रहे भैया, तब पैसो यार? मंगरो को बजारी में ले रहा है। हम ना ले रहे यार। बजारी में क्या बस तू 10 रुपये दे ना, ना रे भैया, हम ना रे यार। दे तू 10 रुपये। हम ना रे यार। नहीं यार, बस, बस। अरे यार भैया, इनके साथ मीटिंग करा, हम ना रे यार भैया। तो मार तू। ना रे यार। ना रे यार भैया, ना ले रे यार भैया। यार भैया, भैया, हम ना ले यार भैया, भैया, यार, तुम जाओ यार, भैया, ना ले यार भैया, हम ना। तू हट गया ना, ना, 10 रुपये तू दे बस। अरे, एकदम चिन्हता है। एकदम चिन्हता है। हाँ, यार, समझाओ यार, भाई, यार, कह दे, 10 रुपये बदले कह दे। भाई, यार, अरे यार, भाई, यार। सुनो, पहले बात सुनो, हाँ, बताओ, थोड़ा पहले, थोड़ा। का है? का बात है, बताओ पहले। समोसा जब हम लाल जी तू खाए रहा है। अरे यार, हमको चिंता, तू यार, हम रावे ना के, तू मैं किसी मारता। अरे, गिल्लू ना है। अपने गाँव तब क्या है? यार, गिल्लू भाई, गिल्लू बहन। अच्छा, तो यहाँ की ओर है क्या यार? अरे यार, तू मैं कहाँ मार दिया, पागल ही होता यार, जा, यार। जा, जा, 10 रुपये दे यार, सॉरी यार। यार, भाई, तो नहीं भाई का? अरे यार, भाई ना, तू यार मार दिया ना यार, बंद कर। ना, ना। तो हेलो दोस्तों, वीडियो पसंद आए तो वीडियो कर देना लाइक और चैनल पर नए हो सब्सक्राइब करना। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। और घंटिया दबाए दे।